अरे बच्चा, चलो जल्दी, कहत रहे हुआँ 10 बजे खनवा बन जात है, कहूँ देर होइ जाई तो भूखे रह जाबे। अरे काहे परेशान हो, तो यही पेटइहवे को जैसे तुका लइ जाई थे हुआँ। बाबू, हियाँ देखत हो, समय से खाना नाहीं मिलत रहा, देखो टूट गए एकदम, तो हम जोर नाहीं लगा। हाँ, तो वही तुहका 8 बजे दिन मा और 8 बजे राती मा खाना मिल जावा करी, परेशान ना हुआ, औते होइहैं। केका बुलाया हो? अरे एक जने हुए, वहीं का मैनेजर हुए हैं, कौनो काम लागी तो मैनेजर से बात कर लीन करो। बहुत बड़ा होटल है नहीं? अरे बहुत बड़ा, तोहरे से कम से कम लाखों जने वहाँ बाटे। अरे भंगारी काका तैयार भए हो, चलें छोड़ दी जल्दी यार। चलो, चलो, जल्दी चलो, भूख बहुत जोर लाग। चलो तुरंते व्यवस्था होई यार। ए भैया। का काका? अरे बाबू, तनी हमें हुआँ के कुछ रहन सहन बताइ देते हो। अब रहन सहन का हो काका, वृद्धाश्रम में जात हो।